साफ सफाई कइली, आज दीदी आवे वाली हइन है। अम्मा से पूछ ले, कुछ अच्छा बनाए देई। हे अम्मा, अम्मा, सुनबो नहीं करती। का चिल्लात रहे दुल्हनिया? का बने अम्मा? पेट फूला रहा, रच के ओलरी रहे, चिल्लात रहत है। रोज बनवत है, पूछत है का हमसे, कुछ बा नाई घरे में? वह बने ना, रोज तब बनवत हो तो ना पूछतू, आज कैसन पूछत हो? अरे, वो आज हमार दीदी आवे वाली हइन है। ले, तोहार दीदी आवत ही, तबे पूछता ही हो बड़े प्यार से। रोज पहुँची रहथिन तोहार दीदी। अरे, रोज का पहुँची रहत है, उनका देवरान है न, वह घर और देखे बिना आवत ही न, गृह प्रवेश में ना आए पाए रही। का कहू? उनका देवरान आवता? हाँ, यही भाई 1 घंटा में चली जाई ही, रुकी थोड़ी न। अच्छा, तब बनाई दे जौन मन होई। मंगाए तब पनीर वनीर। हाँ, मंगाए देते हैं पनीर उनीर। अपुआ तपुआ उतई हैं, चार हाथ पगहा लेहे आवत हैं। हमेशा जरते रहत हैं सबके देख के। छोटका, फटाफट चला, और तोहका बताए रहे ना, हमार बहिन बहुत बड़वारे घरे गई बा। इही के नाते तौ दीदी मंगलसूत्र मांग के पहिन लेहे, हम सोचे कि पहिन लेबे त ओ सब भी सोचिहैं, सब भी बड़वारे घरे खाइन अच्छे से पानी वानी करिहीं। हाँ छोटका, सुना, वही चलू ना, त ई जिन जनाऊ कि खाए बिना हम सबे कुल चीज मरित है। बड़ा बड़ा हाँका जाए, जैसे लागत है ना एसी कूलर पंखा कुल अपने घरे लाग बा, ऐसन फेंकू। ठीक बा है दीदी। हाँ, और का ना। अरे यार, माँ टिटिहरी बोला ताटई है। पानी बरसात है, गाड़ियों ना आई करू तू एक खे। हाँ, पैसा कौड़ी है ही ना। देखा, हगा, हगा। पैसा कौड़ी एक्कौ है ही ना, एक्कौ रुपया चली गाड़ी करी। आ यह वो तो हऊ। मिठाई उठाई ना लेबू का? लेब रे, चलत ही होहिस लई लेबे का 2 किलो। का 2 किलो की 1 पौवा? 1 पौवा, पागल हो गल हऊ का? छोटका तो हऊ ना, अपन भीख मंगाई उही जनाए देबू। पैसवा कहाँ ले आऊ? चलिया में। ओ। हाँ, पैसा ले आई। अरे, किहर घरे हेराई गया? बा, बा, बा। हम लौटत रहे, हम कहे चली देख ले। हाँ, देख ले, इधर 100 रुपये तो लाइक नाई चल तू। अब हम आवत रहे, तहूँ पछिया लू, कहि देहे, हमार बहिन बड़वार बा, त सोचू चली, छाने फूके के मिले। अरे दीदी, जल्दी चला, पानी बरसता। चला, वहीं दबाए दबाए चापा जाए ना। हाँ, तब का ना बताए हो कि नाई? अच्छे से इंतजाम करे रहई। बताए है हमका, खूब निक निक बनाऊ। हाँ, तब बहुत बड़वार हऊ सुने है, है कि नाई? हाँ। चल आऊ, चलत रही चाप के। ए दीदी, एक काम करी का, ई कुल काट ले, मड़ई छावे क होइ जाए। पगला, ये हो का काटी ले तू, तो जहाँ जात हुआ आपन दलिद्दरपना दिखाई देत हू। अगवा ना, तना बा। ए छोटकी, वो अगवा एक दुकान बा, आऊ चल उहीं से मिठाई ले ले। तब का ना, जल्दी जल्दी चला। गजब रे, शहर में हमार बहिन रहता, हमारे ही गाँव में देहात में बियाह होइ गवा, एकदम गुस्सा लागत है। का भा गुस्सा लागत है? ए छोटकी, गाँव में। रुक, पेशाब लाग बा, काहे ले क्या? अरे दीदी, इतना खुलता बा है ये कहाँ का भा, के देखा ता, रुकी। दीदिया ना पगलाई गई हैं इन्हें, बड़वारे घरे जात हैं इनते। जल्दी आवा, पारिस में खड़ी करे हऊ। आवत ही। अरे, होई गे, चल। चल। हाँ, अब के देखल, जानत हू जब जोराई जात है, लाज शरम कुछ नाई लगत है। तब का? पैसवा न भीजई, रख ले अंदर। दे, हम रख ले। नाही। देखा तो बूढ़ा के डर के मारा ताला मार दे, हम कहे हमरे रूम में जाई ही, जानत हू? अरे, टकटोरई लागत हिन। जब हम हटि जाबई न, त कुल अलमारी में देखी, चीनी कहाँ धरा, मूंगफली कहाँ धरा बा, केला वाला लिया के धरे रहबे चोरी से न, चाप ही नहीं। अबे सबेरे में हम देखे काजनी का वो लाग दिए त रहीन है। अच्छा, चला। दागत हऊ है भाई, और बाद में होए त बूढ़े कोरी सोई जाबू। द पैसा, मिठाई ले ली, तोहूँ चलता हूँ हमरे बहिनी की। पैसवा लेहे त हऊ न दीदी। तोहूँ 50 ठे मिले आवा, छनबू त तोहूँ। पैसवा भुलाए के। देखा होए, दा देखी। नाई बा, हाई है। हम रखब त याद ना रहे का? मंगता लोग ऐसे ही आवत हन फ्री में खाए बिना, चापे बिना। बहुत मंगता लोग ऐसे ही आए जात हन हमरे हियाँ। एक एक है मंगता कतौ जाइत है ना, पछियाए लेत हन, मंगता रास्ता बदल देत ही। चला, आइ त गए मिठाई के दुकानी पे। हे दीदी, यही मगा उठा ले चली क्या? पागल हऊ का, मगा उठाए ले जाऊ, पानी पिए बिन धरा बाटै ते। शीशा। आई हम मिठाई ले शीशा देखई। मिठाई ये देख। आय रे दादा, इलायची बर्फी, मिल्क केक, मथुरा पेड़ा, कलाकंद। कलाकंद का होत है रे? कंद नाइक बनात है का? पता ना। ये छोटकी, बजट बस 100 रुपया ही है, कुल 300 के ऊपर बरे। काजू कतली ले ले। काजू कतरी खाई, पैसा दा, पैसा दा, काजू कतरी ले ले। काजू कतरी ले ले। चलत ही उनकरे हियाँ जाए बिना, तो तई अपने चक्कर में पड़ी है का? अरे नाही। अब कैसे भैया से कही रे बेइज्जती? खोलबू? जना यहाँ स्कूले। हैं? तोहरे जैसे ललचही बहुत आवत ही, नहीं बिन कांच लग गवा बा। उठाए के नहीं चीखे लगबू तब। गलती से कतौ महंगे दुकान पाई गए का? दीदी, हुआ काजू ले ले। हाँ। क्या? इहू कांच लगा बा। हाँ। ले। ले लाई ले। हाँ। धीरे से ले यार, का करी, वैसे भी कुछ कहीं थोड़ी न लेंगे। हाँ। चुराई ले। और लेबे? रखा दीदी, हम कहाँ लेत ही? कैमरा लाग बा। हाँ, उहे त। हम कहाँ लेत ही? उ त हम देखत रहे हैं। बा कैमरा। हाँ। देखत हइन भैया, उ ले चाहत हइन ना। तब का? हाँ। गलत मत समझत जाए, हम त देखत ही बस। और का, हम सब चोट्टिन ही का भैया सोचे है? तब का, हम तो चोट्टिन थोड़ी नाई है। एक पाव ले लेत ही, महंगी महंगी मिठाई बा, कह देबे महंगी ले, थोड़ा ही ले। तू तो कहत रहो 2 किलो ले आई, आउ बहुत। 2 किलो लेके हमारा औकात ना आइबा, 2 किलो के ले। हाँ, जरनहिया लाई ले, उ सही परे। ए, जरनहिया वो औकात के बाहर बु, जरनही ना है। हाँ। मिल्क केक है मैडम, मिल्क केक। ओ, हम मैडम है। पेड़ा ले ली क्या? पेड़वा महंगा बा। हाँ, ननका ले तू ना, उ सही परे। हे, हे, हगन, ये मिठाइया हमरे सब कोरी 140 रुपये मिलता, यहाँ 300 रुपये लिखा बा। ए भाई, ये दूध पार्ले बिस्कुट दे दे। पार्ले बिस्कुट ये ना मिले। और का, पार्ले बिस्कुट दूध ले लेते ही बात खत्म। दीदी, अच्छी मिठाई ले। एक पौआ तब ले लेते ही। भैया। खर्रहिया लड्डू ले ले, एक काम करन है। कहाँ गए भैया? दीदी, कुछ बोल, कावन लेबू? बोलाइ लू भैया भैया कइके। का बोली? दा पहिले कुल चीख ले तब ले ने। टेस्ट करा बिंदा। हाँ, उ सही परे। हम सबे भर लेवा जाए। हाँ, कुल ऐसे चेक कर ले, ओकरे बाद खावा जाए, लेवा जाए, है कि नहीं? दा। बड़वारा इधर अच्छी जिन छाटा। हाँ, ऐसे कुल चेक कर ले बारी बारी से। हाँ, वो वाली दा। ले। छोड़ अपनी यार, कैसे पूरा पकड़ ले है। हमें न देबे का, छोड़। कुकुरिया से पूरा भर लीन तब से। अब तार जुठवा लेबै। इहा ले ले, ले ले हराई के। नाही, जुठवा तार लेब का? आधा मुँह में भरे। देखा था का सोची? देखा जाए जिन देखा। अब इतना बेइज्जती कराए दूध ले लेत हई। आधा किलो मिल्क केक दे दे, आधा किलो। सही परे है। हाँ। तो सभी खा जाई ही। दा भैया। ए दीदी, हम सभी गलत करे। हलुआ पीस के जैसे बनाए हैं, वैसे ही बनाए देवे चाहे। हलुआ पीस के नाई बनाबा। हैं? उ बेसन के लड्डू है। ओ। तै शांत रहो 2 मिनट। आ ओका खाई ले रे, उनकरे सामानवा बेइज्जती करउबे का धाई देहे। टेस्ट करे बिन तौने पे मांगत। एक काजू कतलियो टेस्ट करे बिन देही। मांग के देखी, बेइज्जती होए बहुत होए, के देखत यहीं? भैया, काजू कतली टेस्ट करे बिन दा। ऐसे टेस्ट टेस्ट के खाई ना आवा जाए। भैया, एक खौर। अब ना आई हूँ। एक और। भैया, एक खौर। तोरे बाप का है का? एक और, एक और, एक और। अच्छा, जाए दे, ये आधा किलो पैक करा। 800 रुपये किलो है। 800 रुपये किलो? भैया, तो हम अपन औकात दिखाई लिए ना, का समझे, खरीद न लेब का? अब हाँ, यही गुस्से में 2 किलो काजू कतली खरीद लेब। लागत त नाय बा खरीद लेबू, कब से एक है और एक है और। पहने हऊ नकली, मांग के पहने हऊ, कहू बेचबू? चल धीरे से चली। नाही दीदी, ले ले मिठाइया, कहाँ लेबू? 100 रुपये लेके आई है, वो आधा किलो। चला। धीरे से खसक ली। चला भैया, फिर आई था। आउब कल मिठाई ले, यहीं से ले जाब। चल, बाय। चला चली छोटका, अब ज्यादा दूर नाहीं रहियो, अब घर आउतई बा। ए दीदी, चाउमीन खिया दे तू। तू तो भैया इतना ललान हऊ, जैसे तोहरे जीभी पे आग धई देई, मन कहत आटे। खियाए दे दीदी, चाउमीन खियाए दे। बजारे हाटे में जइहीं, देख लेहीं, ललाए लगहीं, केचुआ मेचुआ खइहीं। मंचूरियन खियाए दे। नहीं, मंचूरियन। दीदी, हम ना खियाए दे। हे दीदी, खियाए दे, खियाए दे। अरे भैया, उ न खियाए दे भैया, बेइज्जती करावत हऊ। लेकिन इनका लीवर पूरा खराब बा, डैमेज बा लीवर, मर जाई 4 दिन में। खियाए दे। जे उ कहे, "खियाइ दे, खियाइ दे" करे हैं, लड़के लागा हू का बहिनी, तू चला। हाँ, खियाइ दे। खियाइ दे, खियाइ दे करे हऊ। अच्छा, चला, छोड़ा। आधा किलो मिठाइया ले हऊ हा, ओही में से एक निकाल, ना पता चले। हाँ, कहाँ रहू देवी, गोड़वा कहाँ तहार धइले ई? हाँ, राणा नहीं तो चला। चलता हूँ, वहीं हमरे बहिनी के हियाँ बड़वा रहीन है, वहीं डिमांड करू ना, लेकिन पहिले कह दू हम नाई खाई थी, कुल डाइट पे हई। तो मान जाई तब? नाही, जबरी करी त खाई लेवा जाए। दीदी, एक निकाला। ले भतरा गाड़ी चाप लेता, एक निकाला, एक निकाला करे है। इतना गुस्सा आतू ना तो गुस्सा लागत हमरा। ले। अरे, ये तो एक ही पता चल जाए, आधा किलो मिठाई। ना पता चले। 1 किलो के डब्बा लेके आधा किलो मिठाई डाले, धर, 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 पता चल जाए। एस करत हऊ, ऐसन लागत है मांगनी के लिए, तो अपने ताने लई अपन, खा। अरे, अबे चलबू उनकरे घर, यहीं में से खोल के पनिया पिए ही। दूसर देही तब? दूसर देही का खराब देही आज का? रहा जाए, तब एका खतम करके तब आवा जाए अपने घरे। उ भतार सही काढ़ा, पड़े। घरे गुरऊ ना आई आटत, भेली बिना मार करे रहू, काल नोचे के नोचवा भेली में करे रहू, पकड़ा, बेख ले ले। छुई दे, नजरिया जे पकबई करही घरो भरो। अरे भैया, तू उतना पूरा ले ले तू। जब सटा बा है त का करी, उठाई ने? सटा बा तो का ऐसे करा, उ सटा बा निकल जाए ना। ना टूटत है। छोटका धाई बेइज्जती ना देखा तो चाट लागई लाग धरा। धर पहुँचे वाली है। कुल धर, अच्छा बाद में खाए, चल। और फोड़ दे क्या? ठीक है, फोड़ कर ले। ठीक है। जितना नजर टोना होई, भगवान कुल सड़म फेंक जाई। जितना नजर टोना डगरे भर सब नजर आए होई। और के नजर आए, आग लाग बा तोहरे पेटे में त नजर तो तोहई लगाउबू। अब देखा दुकान वाले कैसे रबड़ लगावत हैं, अब उन्हें नहीं जानत होई, अब जान जाई खोला बा। त हमार हथवा बांध देबू वही में। तोहरे चक्कर में ना मिठाई वहाँ गिर जाए, हे, ऐसे लगा रहा या। आवत है तब लागल मिठाइये बेचत रहू काऊ तू। नाई आवत। हे कबाड़ी दुकान, हे भैया, कबाड़ी दुकान। कहाँ का? अच्छा, खोआ बेचबू का? ए भैया, है नहीं लेबा? 20 रुपये में ले लेता इनका तब। जीव खाए है इनका बैक एकदम। अब हाँ बेच देब, चलब वहीं कबाड़ी वाले खिया। तब तोहे एक फटही लुगा पहिनाए, कबाड़ बिनवाए दरे दरे। चला, आवा फटाफट। छोड़िए ना। चल, बजाब गेटे में तो छोड़िए ना, छोड़िए ना, बाड़े रहिए सही डके नहीं पकड़े। अरे, एस जिन फाहिया, सनम फरज कागे आवा। छुआ जिन, पर्दा गंदा होइ जाए बा, टिक्स मार देबू, फाट फूट जाए पर्दा। त कहत हई, इतना बड़ा घर बनवाई लेब हमार बहनिया ना, लेकिन फहिया जिन, ऐसन जतावा जैसे हम सब खुदई बंगला में रहित है। हाँ, तब कौन? अरे दीदी, पा लागी। खुश रह, ला मिठाई ल्या, आधा किलो मिठाई लेके आई है, ल्या। अरे। मिठाई ल्या। हाँ दीदी, अच्छा करू लेहे आओ। और कोनो दिक्कत त नाई भा? नाही, कवन दिक्कत होए, कहतई रहू घर दुआर बनवाए ले हई, हम कही ऐसे फेंकत हूँ बढ़िया। ये बनवाए का दीदी? अरे भाड़े से ले रहे, हम कहे बनवा ही ले। तब का? हाँ, सही कहू, तू त जियरा ले ले तू हच्च से। हाँ, भाड़े से लेत रहे। अब जनतई हऊ बड़वा रहू तू, हम कहे आइरान पड़ोसी ने तार सास ओस का कही। हाँ दीदी, हाँ। गृह प्रवेशो में ना आए पाए रहू। का करी, धोती ना, धोती पहिन के तैयार आई भई रहे, तब से कुकुर दौड़ाइ लेस, गिर गेल, थराई गवा। दूसर ना। उहे ही समझ ला। सास कहाँ है तोर? घरवा में बाहिन है। अच्छा। चला बैठा, पानी उनी पिए त बतिया। हम कहे ना होतिन त कुछ देबो करतू उनके चोरी समय सबके। काहे दीदी, ओन न देही का? आ का देही ओ, सही बा, बैठे बैठे बूढ़ के तोरे पेंशन आवता, बढ़िया बा। हाँ, बुढ़ापा होइ गई है, पेंशन। केला के पेड़ घरे में लगाई दिहू, बतावा। पगलई कई दिही न टकलिया। अरे, नकलिया। नकलिया, हाँ। शो पीस के लिए रखा बा। ओ, केला के पेड़। चला तू बैठ, हम देख काई। चला। जे बिट्टी पानी ओनी लियाओ। आवा दीदी बैठा, न जाबू हम लैटरिन में बैठ जाबू। हाँ। चला, चला, आवत ही। बाप रे बाप, गजब पंखा उंखा लाग बा रे। हाँ, तब का न। ला। ला दीदी। उठावा, अरे लजा जिन, खातू काहे न? ला, खा जा। ला, पानी पिए जा। हाँ, और घरे के बताओ दीदी हाल चाल। ठीक है बा। और जीजा कैसे हैं? अरे त खाबू कि मुँह तकबू? अब अहाँ के जान दे मिठाइया खाने पे, अब तू सोचत रहू मिठाई आवे, अब ना आई ते मैंने इसका ताकत हूँ हम, जिसे खाए ले जाबू। रुक जे 1 मिनट, एसी चालू कर दे, कब भाई गरमाता। कैसन एसिया चालू होत रे बिट्टी? होए चालू, देखा दीदी, रोज तू अपने घरे तो है ही चालू करत हो। हाँ। तब का? का रे? ई वाला बटन टीपा, ई वाला, हाँ, ई वाला, हाँ, ई वाला। इनमें माइक छपा बा। ई वाला। अरे दीदी, पागल होइ गई है का? ई पागल टीवी थोड़ी ना है, ने आह बा बटन टिपतो दीदी, ई एसी वाला हव। अरे, ई टीवी के रिमोट हव। तब जानत रहे हम बस, सभे। हम त जानते ही रहे, ए, ई टीप, ऊ टीप, ऊ टीप करे हइन। हम जानते हैं, में माइक छपा बा, अब एसी वाले में कहाँ माइक छपा रहे? तो का उठा ली हूँ? अब कहाँ पर नहीं एसी लाग बा, हम कहे नहीं, आँखी काजर दे, चालू कर दी, ठंडा लागे रच के। ए बिट्टी, चालू कई दे तई एसिया वाले रिमोटवा से। ओ का चालू करी, हम चालू करत हई। यही ता चालू कर। हाँ, कर, कर, ललकी दबाओ, ललकी। पियर की दबाओ। पियर की कहाँ बा? या पियर का। हो। पियर की, हाँ। अब हे भगवान, पागल हो गई, पंखा के रिमोट है। पंखवा तो चालू करत रहे। हाँ। यो बा, या एसी के बा, या। हंसवे ट्राई मारत रहन, कहे देखी तू जाने तू कि नाय। हमरा लाग बहाई है बहिनी। बिट्टी, खाना ना बनाए कहे त रहे फोन के, तो का आइटम पाइटम बनाई दे है? हाँ, बनाए है ही है। अच्छा। चाउमीन बनाऊ? जा तब निकाल बिट्टी, खाई ले, भूख लाग बा। पनिया पी ले जा। ओ, उठत रहे दीदी। हाँ, बिट्टी जा खनवा निकाला। पनिया बिस्कुटवा उठाई ले तो गई। हाँ, कहत रहे हैं, ललकी मिठाई चार ठे, चार ठे। कनवा के पर्दवा ले लेबू का? हाँ, हीरोइन बनत रहिन, पंखा के रिमोट लेके एसी चालू करत रहिन। जब पकड़ाए गया इनकर करतूत आइ गए, पंखवा ते चालू करत रहे, भिखमंगा नहीं ते। तोहरे बाहर क्या ढेर बोलत हऊ, तू तो टीवी के लेके एसी चालू करत हऊ, अपन नाई बताओ तो। त नाई जानत रहे। हमहू ना यही तो जानत रहे। लगावे के बा कि बड़कवा हई, आ तू बिस्कुट चार चार ठे हाथे में भरत हऊ। चार चार ठे ना नापत रहे, पातर बाकी मोट, जौन मोट रहा उहे उठाए है, तू समझ नाई पाऊ, ई बोले। पनिया दे झूरे। अरे ये दीदी। माचिस लियाओ। रुक, माचिस लेके आई, पकड़। नहीं। पकड़ बक, माचिस लेके आवे दे। चल दीदी, खाना खाई ले। अरे बप्पा रे बप्पा, का करत जात हऊ तू सभी? बिट्टी, दिया धराई दे। हे भगवान, ये ऐसे ना आ जाते, बैटरी जलत है इससे। ऊ ना, देखत न हमरे अखियम कुछ चला कर ऐसे कह देखत रही ने, उजरा दा ना देखी तब। इतना लाइट लगा तब तोहरे सबके नाय देखात नहीं है। हाँ, गणिये के लगा से जलत है, कहाँ जलाए रहू? अरे, काहे से अरे, तोड़ देबू। ओ, जान गए, हे या। हाँ, हाँ। बढ़िया भीतरे। बढ़िया बा है ना, खुरपी बा अपने घरे का, लेहे चला जाए, ऐसे करोए के पिघलाए के बड़ा मोमबत्ती बनाई दे। प्लास्टिक है ई। नहीं, असली हउआ है, मोम। तब धरावे दे ना। अरे, अबे बैटरी से चलत है ई। अच्छा, सही बा। रख दे दीदी, डिस्चार्ज हो जाए राती का ही। मुरझात आटे पानी। अरे भगवान, नकली है। Try, try. अरे दुल्हनिया, कहाँ छुछमाछा मेहरारू आई हईन? जानते ना आए, तू सबे आई हुआ भाई। बेटी, खाना निकाल दो, एक और खाई ली। खाना काहे, नाश्ता पानी चाउमीनिया भाई के खाए। दीदी, बहुत महंगा बा, आई है। बतावला नकली है। अपने ओरी तो ऐसे कुली, अकोई मकोई घास ओस बा, तितारी उतारी, ए बढ़िया उहे लिया के ना आई दे। कुल नकली धरा बाटई है। कतौ हमार बिट्टी तो नकली नाय होई गई बे। पागलाई है उ का दीदी? गजब रे, घर दुआर बन गयो बा। हमरा उ छुन्नी छाए बा, एकर रड़वा के देखा कुल बना बाटई ने। तब का ने। जड़ात है एसी। चल, ओढ़ा जाए। हाँ। तोहईं तो एसी चालू कर दू, पागल है। ओढ़ ले, ओढ़ ले, छोटका। कमरड़वा मारिस रे भतरा काटी। छोटका, ये केहू मारता? छोड़ा, नकली रहा हो, मुड़ी निकाले रहन ना तोपा। मुड़ी निकाल ले छोटका, केहू मार दे। हाँ, जड़ात आटा, एसी बंद कैसे होए? उही सो एक दूसरे बटने से। अरे दीदी, कैसे चदरा उदरा ओढ़ ली हूँ? अरे बिट्टी, बहुत जड़ाता। ना, हमें कहाँ जड़ात, हम तो एसी में रही था। हटो तो, दीदी ये जबरी करे लागी। बंद कर देता ही। सही बात। पंखा चालू कर दी का? नाही, रहइ दे। अबे तक तू खाना ही नाई लिया, कब से कहत ही। अरे, खाना यही ना खाई जाता है। हाँ। अंदर हॉल में डाइनिंग टेबल। जानी थे कुल। हाँ, तब का न? डाइनिंग टेरियम। डाइनिंग टेरिया में? डाइनिंग एरिया में? चला। अरे, डाइनिंग टेबल पे बैठ के। तब का, हमहू जानी था, डाइनिंग टेबल जो स्विमिंग पूल के बगले कुल लगा रहत है, ऐसे ओलर के खाई जात है, ओका डाइनिंग टेबल कहत हैं। हाँ, हम सब तो वहाँ घूम ही आए। तब का, हम सब वही कुही पेश आवत है, डाइनिंग टेबल वही पेश खाए के। हाँ। बता भाई, हम सब मिठाई कहाँ से ले? बता दीदी, बतावा। दुबई से। हाँ। दुबई से गए रहे। हाँ, तब का न? तानिया मित्तल जहाँ से लेथिन बकलावा, वहीं से गए लेके आए हैं। अच्छा दीदी, जाए के आई गए? हाँ बिट्टी, जाए के आई गए। तब का न? पासपोर्टवा देखी तोर, वीजा। दे दे रे आधार कार्डवा हमार। कहाँ लेके आए? पर हाँ, घरे बाटे। अबे तो पन्नी चढ़ा भी तो दे, हाँ, फाट गया रहा। हाँ। पासपोर्ट। पासवर्ड 8882। यही है पासवर्ड। पागल होइ जाबे लगे। चल दीदी, खाना खो। अच्छा। हाँ। ये चल, इनकरे बूढ़ा से मिल ले। हाँ, जा मिल ले। तब से बिट्टी फल वल काट। फल? का हुआ ना वैसे खाना में? पनीर की भाजी। दीदी ना कुछ नाहीं खातिन, बस दही खइहीं, खीरा खइहीं, गाजर खइहीं, तरबूज खइहीं, बस चार से ज्यादा कुछ नहीं। मसाला ते बिल्कुल नहीं। इन्हें डॉक्टर मना करे पनीर, इनका पनीर जिन देऊ। इन्हें कहे बा पालक खाए के, मेथी के साग, करेमुआ के साग। राजमा खाए के कहे बा। हाँ। हाँ। राजमा। निकाल बिट्टी, ते चल आवत ही। हाँ दीदी, चल निकालत ही, आ। हाँ। भतार गाड़ो का हरक दुहू, तेल मसाला, तेलहई मसाला वाला चीज ज्यादा खाई थे। हमें पनीर तू काहे हमें हरक दुहू पहले? तू काहे हरकू है? तू काहे हरकू? पहले तू बतावा काहे हरकू है? देखा दीदी, कैमरा मेरा लागू है। कैमरा पैमरा कुछ नहीं लाग बा। बतावा केथा बिना हरकू है? पनीर इतना तेज खाई था तो हरकवाई दियो, कहता हूँ मसाला ही चीज नहीं खाती ने। चला खाई दी ना चोरी से। अरे, गाँव महकता, जोर से आवाज आई, चल चली अंदर। अरे पालागी अम्मा। हम सबे पतोहिए है तोहार। अरे बाप रे, हम हई पतोह सगी। ऐसन पतोह जेकरे रही घर बस जाए दुलहिन। गोड़वा नीचे कल बहिनी, देखत हो माटी लग जाए। एक झउआ माटी गोर पर में लपेट के आई हो। छोटकी तई ने एकदम आफत मचा। दऊ घेरे बाटे, एक तो बरसत है। कैसे आवत गऊ है, भीजू जो नाई? जहाजे से। जहाज से आए हैं। अरे राम रे। वही रोडवा पे उतरत गए जहाजिए से। हाँ। ए पापा गन की ना जहाजिए लइके, कह दे जाए हम सब संझा ला फिर आई जाही तब से। हाँ, तब का ना आ जाई। आज पार्सल आवे वाला रहा, दू ठे एसी ऑर्डर करे रहे, कह दे जहाजिए से जाए ले लेंगे। रोज जहाजिए से डोलत हन का दुलहिन? कहाँ जहाज चलावत हन ना वो। अच्छा, रोज डोलत हन, रोज हाट बाजार करत हन, सब्जी भाजी लियावत हन का? कहाँ उतरत है? तोहरे घरा में? हाँ, घर ही में उतरत है। छतई पे उतर जात है, का भवा बहाई है? अच्छा, तोर मोर घर देखा बा, 900 गदहा बान्हा बा, वही हाल बा जना तोहरे घरे हम देखे नहीं आई। कै छत बा और कितना बड़ा बिल्डिंग बा। साड़ी आई बा हमई सब बिनया विदाई में। जानत रहू का अम्मा? अरे, उ दुल्हनिया बिना लियाई रहे, ना आए पसंद भोका। हाँ, नीक त बा। पसंद बा, क्रीम कलर काहे ना पसंद बा? हमई लाए बा। हमई लाए। हमई लाए बा। हम पाता चिता है, निक लागे। हमरे ऊपर जमे। हमरे ऊपर। हमरे ऊपर जमे कहता ही। देखा दीदी, अब झगड़ा अरे बहिनी, ओकर रिटर्न डाले हई, न ले, वापस करबे, दूसर लियाओ। ई जानत हौ कितने का? 12,000 के साड़ी है, तोहे सब लाए ना आवे। 2 रुपया का औकात नाहीं है, भौकाल मारे दा यार झोलवा। दा धई दे। अरे, में बंद होइ गया का? फेंकत रहे पीछे तो तू नान खाऊ, इम चली जात हऊ। उनकर काने में का टूटे ना, डांट तोहई देबू, जानो कि नहीं, मांग के लियाई है। तो का पहिने हऊ अब जेबा में धइल ना? जेबा कहाँ बा? जा खाए वे ले, जा पानी वानी पीऊ। खाए तऊ कह देंगे खाई। चल किचन में देखी ना, किचन उचन कैसन बना बा। तब का ना चिकन उकन हम सबे जानबे के था, चल। चिकन, किचन। जा, जा देख ले किचन हमार। बाप रे बाप, ई तो आइन है एकदम ऊ बना दीन जैसे सूक्ष्म माछर कन्नी के हंसाई हाथ गइन। जैसे बड़ा बिस्तरा ना देखे हैं ना आँखी। How, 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 how करत हैं, बड़ी, बड़ी हाँकत हैं। जना देखे ना है इनकर सब घर दुआर। बंद कैसे होई? अरे, हे दीदी, दीदी हो। हम भीज गए ना, हमें बहुत नेवर लागत है। दीदी हो फंसाई तब मजा आए। ये दीदी! का? यहाँ आवा। का हुआ पगली? का हुआ पगली का? चालू करे का? ए रावण, इतनी इस बात में आई होते तो का? यहीं से चालू। नाहीं चालू होता का? ना। पानी चुक होए ना। ओ। आवत त बा। काम करा दीदी। काम कहाँ से होए? याद है त बा, ईस काम कर जा। अरे, बंद कर। बंद कर, बंद कर। बंद कर। अरे, बंद कर, रुक। अब हमें का पता? ए, रिंकी। क्यों रे? हम ना जान रहे दीदी, जानत होई तो का तोय भी जाई का? हटा तू बाहरे निकला, हमें कोला कराई दे, हटा। हम बाहरे ना निकलबै, कौने मुँहे बाहरे निकली? कहीं कैसे भीज गया हूँ? का काम हमरे सावर यूज करे ना आई जाता है? नहीं दीदी, कह दो बाहरे पानी बरसत, हम गए चली बाहरे, तब देखे ई ना आई गई। जा दीदी, तू बाहरे में जा। इसे तो है ना ढोड़वाई चाप दे। जा दीदी, जा। अब आएंगे।